हे निमिया काहे खातिर तड़पाती है निमिया, हे निमिया काहे खातिर तड़पाती है निमिया काहे का। हमरे भैया के बोलिया गजब नीक लागे, हमरे भैया के, ओ हमरे भैया के बोलिया गजब नीक लागे, हमरे भैया के। भौजी के बोलिया करेज लागै गोली, भौजी के बोलिया, भौजी के बोलिया करेज लागै गोली, भौजी के बोलिया। हे निमिया काहे खातिर तड़पाती, हे निमिया काहे खातिर तड़पाती। ननदोई के बोलिया गजब नीक लागै, ननदोई के, ननदोई के बोलिया गजब नीक लागै, ननदोई के। ओ ननदी के बोलिया करेज लागै गोली, ननदी के बोलिया। ओ ननदी के बोलिया करेज लागै गोली, ननदी के बोलिया। हे निमिया काहे खातिर तड़पाती, हे निमिया काहे खातिर तड़पाती। अरे जिज्जी, ई कस गाना गावत है आज तू? केका बोली से गोली मारत है जिज्जी? अरे बहिनी ललका, हम केका गोली मारबे? हैं? जिज्जी ना, केहू का बोली से गोली मारत जरूर है तू। नाहीं तो यस गाना ना गउतिउ, निमिया काहे खातिर तड़पाती। अरे जिज्जी, कस आज तू अकेले बैठी हो, बड़ी खुश है? इन्हन गाना वाना बहुत गावत रही हो तू। अरे हाँ बहिनी दखिनहा, ये गाना गावत रही नी, वो तो हम पूछत है, काहे का गनवा गावत रही जिज्जी, तो बतौती ना है। अरे नाही बहिनी, उहे जौन बाटे गाना गावत रहने है से कि जौन बाटे सबके खिया घुघरी खिचड़ी आइ गए और हमरे खिया घुघरी खिचड़ी ना आई है बहिन। आजे खिचड़िया बाटे, तो ही मारा गाना वाना गावत रहन है बहिनी। तो यस गाना थोड़ो गावा जात है कि निमिया काहे खातिर तड़पाती। केहू जलन वलन बा तुमका का? अरे नाही बहिनी, तू तो जनती नहीं कि अगर खिचड़ी उचड़ी आज अगर टाइम से ना आवत है, तो जौन और घर के मेहररुए रहत हिन, तो बहुत ताना सुनावत हिन। तो उहे जौन बाटे हमार देवरनिया हमका बोली सुनावत रही, तो वही से हमहू गाय देहन। ए जिज्जी, दिक्कत ना लिया, अब्बे आवत हई है, अब्बे आइ गई है भैया तोहरे। भैया बाय बहिनी, हम जानी थे कहूँ फंस गया होइहैं, नाहीं तब तक आइ गया होते, अब्बे आइ जइहैं। और आवा बैठत जा तोहरे से, का हाल बा तोहरे सबके, आवा। बस जिज्जी जान लिया सब कुछ ठीक बाटे। हमरे तो भैया आए रहे घुघरी खिचड़ी लेके, दिक्कत ना लिया, अब्बे आवत हई, अब्बे आई हैं। उहे कहन हमहू चली टहल घूमी आई तोहरे खिया आज। हमका कौनो दिक्कत ना है, अब्बे आई हैं हमरे भैया, जब आई हैं तो ढेर के सामान लेके आई हैं हमरी ताई की हुआ। अरे आवा, अच्छा तो ये दोनों जनी बैठा, आवा कुछ हाल चाल हुए। अरे बहिनी ललका, तू काहे निचवा बैठ गई? आवा ऊपरा बैठा। अरे नाही जिज्जी, ठीक बाटे, ठीक बाटे, कौनो दिक्कत ना है ना। अरे बड़की जिज्जी, तोहरे भैया देखत है, वो आइ गए पिकअपवा से लेके जौन बाटे घुघरी खिचड़ी, बहुत ढेर के सामान लाए है। अरे हाँ बहिनी दखिनहा, देखत है आइ गए हमरे भैया, हम तो अगोरते रहन भैया का अपनी। आवा भैया, आवा बैठा, आवा। अरे दैया रे दैया, एतना रुपया, कूलर, एसी, एतना फल, साड़ी, अरे बाप रे बाप, एतना अमीर है मोटकी के भैया भैया। ये तौ का ललकी दिया, हम तो जनते ना रहन एतना अमीर है या के भाई भाई। अरे देख ललकी, मोटकी बहुत खुश होइ गई। हाँ दखिनहा बहिनी, मोटकी तो एकदम जान लिया फूली ना समात बे, एतनी खुश होइ गई के भैया आइ गए। का बहिनी ललका, का वाय बतियाए डारत है? देखत है हमरे भैया एतना फल ले आए, ई सब तोहरे सबकी ताए तो आए बाटे, खा पिया मौज करा। भैया ऐसे आदमी थोड़ो है, बहुत बड़ा आदमी है, बहुत बड़ा, बहुत। हाँ जिज्जी, हाँ तू सही कहत है, हम जानत ना रहन एतना अमीर है ते भैया भैया। अरे बहिनी, ई का बाटे, ई तो जान लिया एको दिन के कमाई ना आटे, हमरे भैया लायक हमका दे दे, बहुत मानत है, बहुत। तो ई तो बुढ़िया जौन बाटे, एतना देख के जरत है हमका, हमरे भैया या बहुत मानत है बहिनी हो। अरे दीदी, और बतावा, सब हाल चाल ठीक बा? हाँ भैया, सब ठीक बाटे, एकदम सब। जान लिया, बस तुहिन का लखत रहे ना, बहिन तान आया ना। अरे दीदी, तू जनती नहीं हो आपन कौन काम आटे। अगर समय से आइ गया घरे तो ठीक बाटे, नाहीं जान लिया फिर कहिया आवे के मिले, कौनो ऊ ना आए ना। है तो हम कहत रहन भैया हमरे कहूँ फंस गया होइहैं और नाहीं त आइ गया होते बहिन तान। इहे इनके सोन आए रहन पूछे कि जौन बाटे भैया आए तोहरे कि नाय, तो उहे नहीं सबका बतावत रहन। ए दीदी, तू जनती नहीं, हम आउब जरूर, चाहे जैसने आउब। अब यही के मारा और पहिले ना आए पाएन तो हम कहेन चली खिचड़िए के रोजवा खिचड़िया दे आई अपने दीदी कहाँ। नहीं भैया, बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे, जान लिया चला आया, चाहे कुछ लाए होते चाहे ना, तू चला आवत है तो हमार दिल खुश होइ जात है। ए दीदी, कवन बड़ी बात ही बाटे, ले आएन इतना तो अपन इनका तो सब जान लिया जौन दियत लियत है। ई तो बतिया हइये बाटे भैया, अगर जान लिया अपन इनका सब लियबे दियबे करत है। ए बहिनी ललकी, अपने भैया भैया तो इतना ना लाए के दिया थे, देखत ही मोटकी के भैया कितना लइके आए है। अरे हाँ, तू सही बतावत है, लेकिन हाँ बहिनी, एकदम देखत है लाए दे दी, अगर एक साल खाए तबो न खत्म होए। ये तो कौन बड़ी बात बे, लेकिन तबो इनके मोटकनो धमधुसनो चट्टिनियो का है, बिना चोराए काम नाई चलत है। हाँ बहिनी, तू तो सही कहत है, ई धमधुसरी चट्टिन हुए, देखत है अगर भाई इतना अमीर है, तब इनके चट्टिनियो चोराउब जात ना है। का बा रे ललकी, तोहन बहुत फुसुर फुसुर लगाए है, हैं? का बा? कुछ ना, कुछ ना जिज्जी, कुछ ना। वो तो वैसे ना हमरे सोन बतियात रहेन अपने में है। कुछ ना बड़की जिज्जी, कुछ ना। अच्छा चला फिर लिया, तो ये सोन आपन सामान वामान रखा जिज्जी, और चली थी हमें सोन अपने घरे। बैठा बहिनी दखिनहा, फला वाला खाए लिया तब फिर जा, का करे इतना भागी है। और हमार उपहार जान लिया, इतनी सहेली जौन बाटे मनपुरा आदमी है। ये उ तो हइये बा जिज्जी, सखी सहेलर अपने सोन होबे करेन बढ़िया जान लिया, तबे तो कुल जौन बा टोलवा पड़ोस वाले दिया दिया चला थे। तो जब इतना ही जाना थे बहिनी तो रुका, फला वाला खाए लिया तब फिर जाओ, जौन बाटे गेदारो ता वैसन लेहे जा। अच्छा ठीक बा जिज्जी, ठीक बा, ना जाब भाई, बस। दीदी लिया हने ई इतना रुपया जौन बाटे तोरे छोटका भैया दिहिन ही कि लेहे जाए हमरो तरफ से दे दिहा। या भैया कवन जरूरी बात है सबका इतना रुपया पैसा लेके आवे का, हाँ? या चाल चलावत है, ये सब काम ना करा करा। अरे या दीदी जब बाय तो कौन दिक्कत ही बाटे, लिया धरा आराम से। ठीक बा मोर भैया, ठीक बा। अच्छा बस इतना रुपया काव करब भैया हम? अरे दे दिया अपने सहेली कहाँ दे दिया, बेचारी कहाँ कुछ देखत है, कैसन है बेचारी। तो सही कहा था भैया, सही सही है। इतना रुपया काव करब दे दी, हमारे सब पक्की पक्की सहेली में भैया, पक्की सहेली एकदम। जवन कही थी भैया एकदम जान लिया, दिल खोल के एकदम जौन बाटे, अगर कौनो काम रहत कह दी थी तो हमरे ललका दखिनहा बहिनी अइहे जरूर। इतनी बढ़िया सहेली कहूँ मिली है ना भैया, दिया बार के हेरब तब हो। ए दखिनहा बहिनी, दखिनहा, ए दखिनहा। आओ बड़की जिज्जी, का हुआ? या हने ये इतना रुपया तू धई लिया, आधा इमा से तू ले लिया, आधा दे दिया ललका बहिनी का है। अरे कलुआ, कलुआ ताए हमरे स्वेटर उटर खरीद दे, ठंडी में है, वैसन देखी तू घरे टहरा थे, यही मारा दिया थे। ठीक बा ललका बहिनी? ठीक बा जिज्जी, ठीक बा, काहे ना खरीदब, काहे ना। बहिनी ललका इतना तू धई लिया, ठीक बा? मोर जिज्जी, इतना तो बहुत रुपया बाटे, इतना जान लिया। हाँ, एका जान लियो, अपने ताए जाए कुछ ना कुछ खरीद लियो, कलुआ ताए हमरे स्वेटर उटर खरीद लियो। गवा कलुआ, अब वो तो दौरा आवत जान लिया। ए जिज्जी बाय ना आए, गवा मामा की अपने, आवा ना आए बहिन। मामा आए रहे तो नंगात रहा, तो चला गवा। तो चला ठीक बाटे, अगर आए तो अका हमरे खिया भेज दियो, इतना फल वल धरा बाटे, कुछ खा दे दियो, बहुत खाए ले। ठीक बा, ठीक बा जिज्जी, ठीक। तो भैया हमारी ऐसे मज़ेदार वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन दबाना ना भूलो, ताकि हमरो प्यार दुलार जान लिया तोरे सबके बीच में बना रहा है। हाँ दीदी बहिनी लोग जौन बाटे हमरे मोटका दीदी के चैनलवा जौन बाटे सब्सक्राइब कइके बेल आइकन दबा दिया जाया, और जौने जौन वीडियो डारे मोटका बहिनी हमरे तो सबसे पहले तोहरे सबके लगे पहुँचे। जौन मोटकी जिज्जी हैं बहुत बड़े दिल के हैं जान लिया, और इतना बड़े दिल के क्यों ना होए। और यही लिए कहा थी भैया इन्हों चैनलवा सब्सक्राइब करवा दिया जा, ये हमार तो सबसे निवेदन बाटे।